बाबू, किस कलर की चड्डिये पहिने है? अरे! ब्लैक कलर की है। चुप। तुम्हारी मम्मी ने खरीद के दी थी गिफ्ट में मेरे को। हाँ, मैं साला पैको लगा तब चला जाए घर। होय भैंस होय, कुकुर होय, बिलार होय, भैया हो, नया साल के तगड़ा ऑफर आए भैया। जवन भी बेचे क होय आवा बेचा, जल्दी जल्दी खरीदा, कम में दाम में ज्यादा पैसा। कहो चमेली बिट्टी, तोका हम इतना छोट के रहू, इतना बड़ा लइया के पाले पोसे, वही सड़की परी रहू, कहाँ जात गया? इधर लखा, इधर लखा, ए, इधर लखा। वही सड़की परी रहू, हम लइया के तोका पोल पास के बड़ा करे, और तू आज, तू साला 2 दिन के कुत्ता साथे तू बर्बाद होइ गऊ, हाँ? इधर ये लखबू, इधर हम तोका इधर बोलते हैं, हमार नजर मिलावा, हाँ? सोफा दे थी तू ओकरे टक्कर में बर्बाद होइ गऊ, माटी में लोटत गया के तोका नहवाए डाली डाली, हाँ? बतावा, आज तोका हम बेचब, रुका। इधर लखा, इधर। रोवा ना, आज तोका हम बेचब, टेंशन के लाडे तोका बेचब हम। चला, आज तोका हम बेचब, चला। चला, इधर आवा। अरे, इधर ही आओ। साला, तोका आज बेच देबे, चला। बहुत परेशान कर रहे हैं। ए भैया, रोका, रोका, रोका। हाँ भैया, बोला, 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 जल्दी बोला। और तू का बेचत हा? हम बेचत नहीं, हम खरीदत है। खरीदत हा? हाँ। अरे तू एका खरीद लेता, बहुत हमें परेशान कर लीन बा। हाँ, एक देबे तो पर 10 रुपये दे। हाँ, एकदम चूतिए क्या यार, 10 रुपये देबे? 3.5 लाख के खरीदे, कम से कम 90 रुपये दे दे। नया साल के नया ऑफर है भैया, नया साल के लिए काहे 10 रुपये दे, इससे ज्यादा हमारा पड़ता ना दे। बेचे में कि तो 90 रुपये था। हाँ, देखे के पड़ी। हाँ, 90 रुपये हो जाए। बा, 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 बा। कुल दे दे, कुल दे दे। ना, चला, का करबे? कुल दे दे का? हाँ, ला, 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 ला। एका थम्बे ना। हाँ, हाँ, बस थामत है, थामत है। लेकिन एक बात है। हाँ। अब हमारा बयाना मोन आ गया। अरे, पहले एक दे। लेकिन एक बात है, एक डिलीवरी होए वाला है। एक बच्चा हमें दे दे। खरीदे हमारे बच्चे तू दे दे। बच्चे ना दे दे? ना, ना दे। कैसे ना दे दे? नया साल के काट के करे का है? ला। हाँ, ला। लेकिन एक बात है। अरे, एक बात ना है, हमको सुनावा। लावा जरा। अरे, जा सारे, बेच दिन तोहका आज हम। Happy New Year, Happy New Year। और सब बढ़िया बा? हाँ, हाँ, बढ़िया बा हमारा। का चाही? गिफ्ट? हाँ, बस चिंता जिन करा, बाबू से पैसे लेके आवत है। अरे का हो? अच्छा, सोनू मोनू होटलवा में? हाँ, हाँ, वहीं मिले, आवत है बस। हाँ, हाँ, बस आवत है बस। जाए घर जानू गिफ्ट लइके। ई सारे के का कौनो काम धाम ना रहत। सारे ही गइये के ऊपर मरवावत है, दिन भर चलावत रहे, पता न का सा करे ई सार। लुका रहा। ये का करता है रे? मारत है। ये का करता है? गइये चलावत है, देखत ना बा? तो ये चलाए का करबे का? दिन भर ही मरवावत रहत है। खाली दूध न दे ढेर के। आज नया साल है, कम से कम पार्टी वार्टी ना होए के चाही। पैसो के तोर बाबे दिन है। बाबू बोला उतर न, गोहार मचावा। दूध दुहै का अबे, अबे तू जा। अरे, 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 तू का लड़ते रे? तू का लड़ते रे? अरे मारे, अरे मारे, अरे मारे, अरे मारे, अरे मारे, अरे मारे। के मिल लड़ता तू था ना? बाबू, ये, बाबू, बाबू, ये इनसे पैसे मांगता है, धीए गाय के निपोरा करता है। अरे मारे। लड़ाई कर रहे तू ना, हाँ? चुप, हट, दूर रहो। एक बताओ, तो पैसे के का करे मारते, हमसे ना मांग पावत रहे? नया साल आज मांग रहे, का भा? हम तो छोटा ही नहीं। छिनियारी के हमसे पैसे मांगता है। तो दोनों मिले कट मर जाबे एक जगह से। पैसे न देंगे मारब ना। ई का करतन, कौन गलती रहे जो बोले लागे दोनों जने? कब से इन भैया मरवावत हैं, ये मतलब बिने भर रहत हैं। पैसे ना, पैसे ना देते। काम रहे, हमसे पैसे मांगे, तो काम रहे, हमें पैसे, बाबू हमारे तो धनी ना। हाँ, हाँ। हाँ, तो ठीक है। पूरा दूध बेच के पूरा पैसा ले लिए थे। दूध बेच के पैसा हमें देता। तोका ना एक क्यों न मिले ना देब। अबकी तोका जौन चाही, हमसे बताए, हम तोका लइए चल। जाए का जानू गिफ्ट लावे। अरे मारे। लौंडिये बाजी करबे सारे, हाँ? लौंडिये बाजी करबे? मोबाइलिया में देखा, तोहरे जगह ओकर नंबर है। अरे मारे, अरे मारे। लड़केबाजी करबे तू? अरे नया साल का करे हम? नया साल है, तू चल बे, उड़ावे पैसे। अच्छा, तो जाए पार्टी के मुर्गा चोर लग जाए। बुढ़ा जाबे, बेत खाई ले, बेत। और साले तहिया गाँव से झगड़ा करा। चप्पल दे बाबू, बाबू चप्पल दे। छोड़, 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 झगड़ा ना, झगड़ा ना, झगड़ा ना, हट जा। बा मार के तो धन के लाल कर दे। जा बांध, निकल, तो धन दोनों मिली, जा हमरे घर से जा। तै चल जा, एक ही तै जा। तै अलग रास्ता पकड़। हमार हेडफोन ना, हेडफोन कौन है? एक ही जाता है, जा। जा, देखा जिन पर सारे तू है, कल जने। उकालास कह जाए, भालास कह जाए तो का? पैसा देवे के ना है। पैसा, पैसा कम दे। अगर तू लड़की खिने लिया के आया तो हमारे घर छोड़ दे, हाँ। सोनू मोनू होटल में जा। होटल में जाइए, होटल में जाइए। एक बार कहे बस सुना नहीं ना। देवे के ना है। अच्छा, मुर्गो दे दे। चला जना, हमार दिमाग ना पारा जिन गरम करा। मुर्गो दे दे। हट। जा निकल, निकल जा। आया जिन, देखा जिन, ना यार, बस, बस। जाते हम खुदे दोस्त की पार्टी मनाए। हाँ, जा, जा, जा। फिर लुहार दे, खाई लिहा। अरे भाग। चावल चुरा रहा, आवत ही। चावल चुरा रहा। करे धन हम भेज दिन सारे, कब हम अटक के ही मारा तही। करे तो धन फिर यहाँ आइए। बाबू, पैसे चाहिए। कब चाहिए? पैसा। पैसा चाहिए। कैस मटका दे, पैसा चाहिए तब? ए, पैसे देवे तो भाई मटका, जाते जानू गिफ्ट दे। फिर तो गिफ्ट देवे, फिर गिफ्ट देवे। गिफ्ट ना दे। मुर्गा लाओ। मुर्गा लाओ। कै रुपये किलो है, एक काम कर, हाँ। जा तो धन ओकरे खिए से मुर्गा पैक करा, ओकरे बाद रेट पूछ, तब लइके आए, तब ओकरे बाद पैसे तब लइके आए। अगर ज्यादा महंग हो ना लइ जाओ। महंग ना है, हमार नाम बताए दे, संदीप कॉमेडी जब बताए देबे, वो तोका दे देइहे। कहाँ जाबे जानते हैं? बाकी खिए, आमापुर के। वही दुकान लागत बाजार में, जा लइके आओ। ना, ये छिनारी को निक ना है बनावते, हम उनके खिए ना लेब, हम तो अंडा लेब भाई अपन। हाँ, छिनारी के। तो अंडा लेबे भाग, भाग। एक काम कर, एक काम कर, ओकर लड़के के मन अंडा है, तो अंडा लइया, मुर्गा रहाई दे, और जाए लेकिन रेट पूछ ले मुर्गो के तई। ठीक है, ठीक है? ठीक है। जा, जा तब हमें बताए, जा। हाँ, ठीक है। ए, रुको, हम आउट हो जाए, चला। चल, हाथ दे दे। अरे यार, हम मार देंगे अगर है। अरे, भैया, ये हाँ? मुर्गी फार्म वही आई? हाँ, आइए, चल, पूछिए अंदर, देखिए कितने में कै रुपये किलो देंगे। चली? मुर्गी के लिए? हाँ, हाँ, चल, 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 चल। हाँ, चल, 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 जल्दी। बहुत बड़ा बात है। हाँ, बा, बहुत बड़ा, हमहू देखत है, चल। तो दिखाता ना जाके। बुला, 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 देखी कै रुपये किलो है, बोला। केहू बा भैया? हेलो, केहू बात आई? ये बात नहीं कर, बात है। रुक, रुक, हाँ भाई, पूछत है, बोला। पूछत है। भैया, मुर्गवा कैसे किलो है? मुर्गा 500 रुपये किलो है। अरे, मुर्गी माई हो। मुर्गी लेबे, मुर्गी 200 रुपये किलो है। अरे, मुर्गी। रात भाई, रात दे। चला, चल, चला, अंडे में काम चलाओ, चल। और का? अंडे में काम चल जाए, चल। हाँ, हाँ, आओ, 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 जल्दी आओ। हे, अंडवा के दुकान ये हुआ है। हाँ, चला, चला, अंडवा ले ले। हाँ, चल, आवा, आवा, आवा। अंकल जी, कैसे अंडवा है? अंडवा? भैया यार, अंडवा कैसे आए उबाला वाला? उबाला है 10 रुपये, कच्चा है 9 रुपये। कितना चाहे भैया? दो अंडा भैया पैक कर दे। उबाला वाला। हाँ, उबाले दे भैया। अरे पैक कर दे यार भैया, जल्दी, बहुत जल्दी, नया साल आई है ना। अंकल जी, अंकल जी। तो तू। पैक करा यार भाई, जल्दी। पैक कर दे, तुम्हारा। भैया ना, अंकल जी, अंकल जी। हाँ, हाँ, ठीक, ठीक, ठीक। चला, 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 होई, चला। हम आई दिया। अरे, हम आउब, चल, चल। हाँ, हाँ, पकड़ा बात है। आजकल के लड़किया दारू पीबे। भैया, भाई, तू कलर थोड़ा लागत है, हम कम पिए ही, तू ज्यादा पी ले यार। पैकवा हम मन मत रहे, तू छिनियारी बात करते। अरे, काहे ज्यादा पिए है? साला थोड़ा।